अब अच्छा काम करे रहबो तो भाजपा से टिकट पाइ जाबो। हाँ, हाँ। अब भाजपा से टिकट पावे के मतलब डुमरियागंज में सीट पक्का जीत गए खुल्ला। अब तू केतनो अच्छा काम किहो, कौनो दूसरे पार्टी से लेबो तो जीत उतना ही पे। का करी, दिमाग खराब है। विधायक जी कहिन पनिया उनिया चलाइ दियो। अब आए हन हम पानी चलावे, और यस छोड़त है बोरिंगिया, यस छोड़त है कि भेजा खराब होइ गया। अब तो विधायकवा आई साथ तो चिल्लाई, बहुत हरामी विधायक है, दादा वादा रहा, ओका विधायक बनाए के हमरे पछताइत है। कुछ काम धंधा तो करिस नहीं है, खाली मस्करी। यहर के ठगब खाब, वहर के ठगब, अब हमहू के बनाइ लिहे है एकदम नौकर चाकर। जाई देखी यार, कहाँ रह गवा है, अभी तक पानी नहीं चलाए भवा है। हाँ, अरे हमें इतना घर काम हो से, तब्बो अभी देखो ना आवा है। अरे का करत हो? अभी तोहार नहीं भाई? अरे भैया, तोहार मशीन हुए कि खटारा हुए, भोजपुरी? अरे मशीनिया अभी बनवाए हन यार। मानो बतिया, मशीन हुए कि खटारा, ई हरदम सार छोड़ देत है पनिया। तू देखो ही, हमार गलती नाहीं है विधायक जी। अरे वहाँ खेतवा कब्बे से नहीं हो, तू अभी होवावत हो यार। अब या घर इतना काम हवा। अरे ठीक है, तो देखो ना, चालू करित है, पकड़त है कि नाहीं, लइके चली थे तुम्हें कुल हम देखाई थे, केतना जेतना चलाए हम, का चलाए। का बनाए गवा रहा ना जाने। देखो विधायक जी, पनिया सार नाहीं पकड़त है, कि अब परेशान हुई गेन, करी का? देखी थे पकड़त है कि नाहीं। ई मशीन होय कि का होय, कौन मेर लइके तू मशीन चला? अरे अभी कलिहा बनाए गवा है बाबू। कौन बनाइस? बभनी वाला तो नहीं बनाइस? हाँ, वही रहा। ऐसन करो, हमें लागत है बोरिंगिया खराब है, तो जाओ तो प्यारे मिस्त्री का बुलाए लाओ, वो नहीं ठीक कर दिए हैं बाबू, नहीं तो ई बोरिंगिया इतना खराब है, चली वाली नहीं, हम बताई देत हैं। का कहत हो, जाई बुलाई लाई? हाँ, तो जा बुलाई के देखाओ, एका का करबो? हम जाई खेतवा देखी तो पहले केतना भवा है। जाई, आओ ट्राई कैली, चालू कई के, हुआ थे कि नहीं? कब से नहीं परेशान होई, मैं फोन वोन नहीं लगाई, जब फोन लगाई थे, कब से फोन लगाई थे मने। प्रधान के काम करत रहे तुमसे पहले, इतना अच्छा इंसान ना, पैसा कौड़ी लंड एक ठो ना, वो नहीं तू दिहे हो। घमो मर गएन, बंटी बबली का करी? दिहे होते तो दिमगवा फैलत। हाँ, वह कुल चाही और कुछ ना चाही, आय? हमरे संगरे कुल ना पिया करो, ठीक है? पकड़ लिस का? देखो विधायक जी होई। अरे, इतना कम भा है, और हाँ, वह इतना ऊ देखा रहा कि जोधरिया में यहाँ। अरे, तो का करी, मशीनिया हरदम तोहार छोड़ छोड़ दियत रहा। अभी भिंडिया में चलबे नहीं किया है। तोहार हुआ है? तब और केकर हुआ है? ये तो हम प्रधानवा चलावत रहेन पहले। दादागिरी से खरीद नहीं ले रहे हैं। अच्छा, तू दादागिरी से कब्जा कैले हो, तब तो और का? कटाई थे। ऐसन तो नहीं प्रधानवा आवे। वो प्रधानवा माने तू दादागिरी कइके ले लिए रहे, ठीक है, वही लागे। ठीक है, कटाई दिहन, हम नहीं जानित है। हाँ, तुमसे प्रधानवा तो जीत उत नहीं पाई, डेंजर आदमी है। हाँ, तो ये भिंडिया हो जात है, गाजर वाजर का करे बोवाई दे रहे हो? अरे, कह रहे सलाद वलाद के कामे आई। अच्छा, तो कुछ काम वाम करावत हो जिताए रहन कि वैसे हो? अरे, बहुत काम देखन न, गाँव रोडवा बन गवा है। ठीक है, बिहान देखा जाए काम वाम करावत हो कि नहीं। अब सुनो, हाँ। वो लोकसभा चुनाव हुए वाला है। हाँ। अब की हम सोचित है तुहें लोकसभा चुनाव में खड़ियाई दी। अब अच्छा काम करे रहबो तो भाजपा से टिकट पाई जाबो। हाँ, हाँ। अब भाजपा से टिकट पावे के मतलब डुमरियागंज में सीट पक्का जीत गए खुल्ला। अब तू केतनो अच्छा काम किहो, कौनो दूसरे पार्टी से लेबो तो जीत उतना ही पैबो। कितना मच्छर लागत है यार, यहाँ देखत ना पूरा एकदम हथवा हथवा लाल हो गया है। अरे तो तू लंड, अरे विधायक सॉरी, गलती है। ऐसे कहबो, कसम से नौकरी से निकाल देबे। अरे हम कहा जा रहे हैं, मतलब तू एसी में रहे वाले हो तो यह कुल मच्छर वच्छर बहुत मच्छर लागत है यार, जल्दी करो एका सींच ऊंच के। हाँ। हाँ, वो तो वहाँ खाली है, वहाँ कुछ बवाई देत है। जोन्हरी वोन्हरी। कोनो बढ़िया चीज बोवाई दो, जौन ताकि बहुत पैदाइश हो ओकर। हाँ, तो पनिया नहीं चली वहाँ। वो वहाँ पुदीना बोवाई दी था, गर्मी के सीजन है, हाँ, वो रमजानो चलत है। चटनियो खाए मजा आई, पाए तो मजा आई। और ओकरे बाद में गन्ना वन्ना में बेचबो बढ़िया से। अब रेहान का हम कहे रहे गुटखा लावे के, हमार बेटवा इतना हराम, बियाहवो नहीं कराए। है यार, पहले प्रधानो संगरिया रहा, तब हमरे संगरिया हो, कहाँ है? तो जाइए। अरे यार, हमार अब्बा कहाँ रह गए? प्रधान के खेतवा चलात रहे। ए अब्बा! ई प्रधान के खेतवा चलावत रहे हो, चलाए भयो, पैसा मिला? प्रधान के नहीं, विधायक के होई के संजू दादा। भी नहीं पता है का? तो ई प्रधान के रहा। प्रधान के रहा, दादागिरी से लई लिहिन, जानते हो दादागिरी से जीतबो किहिन, अब की संसदियो लड़ाई जीत है। अच्छा, ई बताओ, तब होई गया है, पैसा वैसा मिला? हाँ, होई गया है। अब प्रधान पैसा वैसा जनता साथ हो जाओ, जब तक हम फेर आई थे। अरे यार, ये आओ, तुझसे तो काम है। हाँ, बताओ। कहाँ रहे हो, नहीं देखात रहे? अरे, गए रहे हम अपने अब्बा खर्ची, अरे, कुछ सामान वामान आने। फोन लगा, तार पप्पा फोनवा नहीं उठावत है। अरे, तो तनी भर खेले चला गए रहे। मोबाइलिया? खेले चला गए रहे। खेले चला गए रहे हो? हाँ, तनी भर। आवे के चाहिए हमरे घरा। अरे, वो भुलाए गए रहे। जानते हैं, हमार दिमगवा ज्यादा काम नहीं करते हैं। ना हो। प्रधान जी, वो कुल पियजिया वियजिया, लहसुनवा उसनुआ चला गए, लहसुनवा तो झुराई गए। एकदम पूरा जितना देखात ना है, पूरा एकदम भर जाए के। तो प्रधान जी माफ करे, अब ऐसन गलती कब्बो नहीं हुई। वो जामे ही नहीं है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अब की अमवा तोहार बहुत फरा है, खवाई अमवा ना? हाँ, अमवा तो अब से घर घर बांटे। गजरियो खवाए दो प्रधान जी, तनी भर, हमें गाजर बहुत पसंद है। पब्लिक खुश होई तब पे। प्रधान से कह दो गजरियो तनी भर खवाई दी है। गजरियो है का हमरे बेटवा खवाई दो। अरे तो अभी बोए हो। बहुत पसंद है। अभी बोए हो। ठीक है, जब हो जाई तब। ठीक है भैया, तो पनिया उनिया हम चला के आइत है, तो चलो। हाँ, ठीक है, ठीक। घरा लेकिन लेट ना होए अब। नहीं, हम तुरंत आइत है, तू जाओ, टेंशन नहीं। ठीक है, बढ़िया से बनवाई दे भर काम। अब ईद आवे वाला है, पगार पानी दे दो लड़कन के, कुछ कपड़ा उपड़ा ले आई। हाँ, हम अपने पीएस बात लेके दिवाई देते हैं। ठीक है, ठीक है, चलो नमस्कार। हाँ, नमस्कार। जाए थे, हाँ? ठीक है। जय हिंद।